हे हुआ घरा साहब। सुतारे ठाढ़ होइ जावा जा साहब, दुनो जने के सकिस्त परत रहा। कहेन तनी घुसुक ली। काकी, कै बजे पतोहिया निकरिस घरस? का करे काकी टाकिस पूछत हियो? तुहे नाई मालूम है? नास भे तू जान जान अनजान बनैलू, जाने लू नाई कौनो बात बतइहैं। कौन जरूरी है काकी टाकिस पूछे? जैसे गांव भर आए रहे अपन कोटा पूरा करे मिले मिलावे, वैसे हमरे लोग कोटा पूरा करे चली आए मिले मिलावे। जौन कुछ पूछिहैं पुलिस पुलिस आई, यहीं खड़े खड़े पोल लइ लियो। मने हम तो वैसे अंदर अंदर खुश आई कि इतने बढ़िया मौका पाए कि पूरी बात जाने के मिली। तब और का, पुलिस हुआँ बकुल भखइहैं, जवन नाई तौन तौन सुने के मिली। यही मारे तो कहित है रे दखिनैया पुलिस भाई। चलो जीजी चुपाई मारो दादा, गलती होइगा बस। हाँ तो चुप मारे ठाड़ी रहो, बोलो ना। चलिए ऋषिकेश जी, बताइए क्या परेशानी थी, क्यों चली गई तुम्हारी बीवी तुमको छोड़कर? हाय रे दादा, तीन तीन दैया दो दाग ठाड़ी होइ गई। अब तो हमरे घर का जौन बात नाई तौनो जनिहैं। वैसे मिलती तो केन थोरेक छिपाई लीत, पुलिसिया के समनवा आए पनी। लाओ बैलाए दी। हे मोटका ललका दखिनहा, अरे मिल मिलाए लिहू, हाल चाल जान लिहू, अब जाओ। हो देखो, जाओ काकी निहाइत हियो। गांव भर आए, मिले मिलाए, 2-2 घंटा बैठ के गए। हमरे तीन मिली तो अबही निहा आएन है दादा। और यस तस ना जानो चाची, पुलिस साहब लोग हमरे लोग से राह में भेटाने हैं, कहिन चलो घर तक छोड़ आओ। पुलिस साहब लइके आए हैं, उन्हीं के साथे जाब। तो जेलिया में तोहरे ही लोग जाबू का? वो देख रे ललकी दखिनैया, ऐसन कुछ कहि दिहैं दादा, हमरे ही लोग चली जाब जेल में। बस चले तो डराइन दिया टोला मोहल्ला मनई क। अच्छा जी, बुढ़िया बात ध्यान ना दियो। ए औरतें, तुम लोग थोड़ा खामोश रहो, पूछताछ करने दो। अरे हमारे जीजी भाई मुँह करो, पुलिसवा बोलत है। साहब, वह गोरवाया का माँ हुआ, कहा थी जाओ। आ दादा, हरे घरे तोहरे विपत परा है, वह विपत्ति माँ है, ठाड़ है, गाँव गड़ी मनई हुई, तो काहे जाई? पुलिस साहब आपके साथे आए, आपके साथे जाब। अच्छा, तो खामोश होके चुपचाप खड़ी रहो। अरे दादा रे, अब कैसे बोली? पुलिसवा तो कह दिस इनके लोग का ठाड़ा रहो। अब दादा जब पुलिसवा कहे बा ठाड़ा रहो तो का करे बोला जाए, सुने कुल। सर, पूछताछ जल्दी कर लीजिए, निकलना भी तो है। हाँ, हाँ, पूछ रहा हूँ। कितने बजे की घटना है? कब निकल गई पत्नी यहाँ से? साहब, पूछो हमरे बाप से। क्यों? तुम्हारा बाप सोता था क्या? साहब, ये गलती अगर कुछ अपना करत हैं, तो अपने गिरेबान मा नाई झांकत हैं। बापे महतारी पे थोप दियाला, तना होशियार हैं। चाहे जवन गलती इनसे होई, बाद मा महतारी बापे के ऊपर थोपी का अपना साहब बन जाला। इहै आइडिया पा है। शुरू होई इनके नाते घर मा, बाद मा महतारी बापे के ऊपर थोपी का अपना साफो साफ साहब बन जाला। क्या रे गोरुआ, तेरा दिमाग खराब है? अब असली नाम मैं लूंगा जो तुम्हारे गांव में तुम्हारा नाम है। अरे साहब, चाहे असली नाव लियो, चाहे नकली नाव लियो, नौवा हुए दोनों हमरे। साले, एक से एक कांड तुम करते हो, गलती माँ बाप के ऊपर थोप देते हो। चल बता, क्यों गई तुम्हारी पत्नी, क्यों घर से भागी? बताई दे रे बचवा। साहब, वो कहत रही हमें तू टाइम नाई देत हो। कितनी साल हुई है तुम्हारी शादी हुए? साहब, कुल मिलाए जुलाए के यह जान लियो, छठवाँ आठवाँ महीना, ऐसे कुछ मनो कि साल भर हुआ सना है साहब। बस ये जान लियो कि 5 साल के अंदर एक बात हुआ है, ज्यादा साल अभी ना आए भा है, नवा नवा ब्याह भा है। साला घुमा फिरा कर बात कर रहा है। तो जब तुम्हारी अभी नई नई शादी हुई है, तो तुम अपनी पत्नी को क्यों नहीं टाइम देते हो? ई का रे ललकी दखिनैया, का पुलिस साहब कहा था कि अपने पत्नी को टाइम नहीं देते हो रे? अरे जीजी, एकर मतलब कि मने मेहरारू के लगे काहे नहीं उठत बैठत रहो टाइम टाइम पर। अरे जीजी बाबू यार, ना फुसफुसाओ ना, पुलिस साहब फिर बोलिहैं, हाँ खदेरिन दिहैं, को बतिया नहीं सुने मिली। हे हाँ रे, भुलाई गन। जब तुम्हारी नई नई शादी हुई है, अभी 5 साल भी नहीं हुआ, तो तुम अपने पत्नी को भी टाइम देना सीखो ना। उठते बैठते उसके पास, कहीं अगर घूमने टहलने जाओ तो टाइम से घर आ जाओ। अरे साहब, उठे बैठे कहत हो कि अगर कौनो कामे चला जात रहन, जैसे सौदंदी मनई अक्सरुआ है, हमरे ऊपर पूरा जिम्मेदारी है घर के, तो हम जब कहूँ निकरि गएन, तो चार मनई हर हर मिल जात है, तैसे बातो चीत कुछ शुरू होए लागत है कि नाहीं शुरू होए लागत है, अगर बाहरे केहू मिल गए, या फिर कौनो चीज जैसे खरीदो अरीदो, तो यक्के दाम थोड़ो ना केहू खरीद लेत है साहब, जरूर बातचीत करत है, टाइम लागत है, और ग्राहक रहत है, तेका सलटाक तब हमार ते समस्या सुनत है कि काव बाव तुहें चाही। तो साहब, कुल मिलाए जुलाए के कुल मा देर होइ जात रहा, तो कहत रही, "तू घरे देर मा काहे आवत हो?" अरे, तो ये तो दुनिया की रीत है, हर पत्नी पति को कहती है टाइम से घर आ जाना। इसमें रोने गाने की क्या बात है? क्यों रोने गाने लगे? इतना सा कुछ हो जाता था तो तुम्हारी पत्नी घरे छोड़कर चली गई? हाँ, ये कुल बात अब चाहे गलती जानो चाहे जौन जानो। साहब, कहो तो एक बात कही। सुन लीजिए सर, सुन लीजिए, गाँव वाँव के लोगों से ज्यादा बातें जानने को मिलती है। हाँ, क्या? साहब, गोरवावा का समस्या बहुत करियर है, चाहे पूछो। अजीब औरत हो तुम। मैं तो सोचा तुम कुछ बताओगी, पूछने तो ही आया हूँ, उन्हीं से तो पूछ रहा हूँ। मैं तो सोचा तुम भी कुछ बताओगी। ये दादा, इतना हड़काइन। अच्छा साहब, ना कुछ बोलब। हाँ, तो पूछने दो, पुलिस मैं हूँ, तुम मुझे बताओगी तो मैं पूछूंगा। अच्छा, ये बताइए गोरुआही जी, आपको क्या लगता था, आपकी पत्नी का कहीं इधर उधर सेटिंग वेटिंग तो नहीं था कि उसी के साथ चली गई? नाही साहब, ऐसन वैसन नाय रही, जहाँ तक कोई नैहर में गए होइहैं। अरे, तो पहले अपने ससुराल जाके पता लगा लिए होते, पहले पुलिस को क्यों खबर दिए? पहले अपने आप ही ढूंढा जाता है, समस्या सुलझाया जाता है। जब ना सुलझे, ना ढूंढ पाते, तब पुलिस को इन्फॉर्म करते। साहब देखो, हम फोन लगाए रहन अपने ससुरारी, तो हमार ससुर जौन है वह फोन उठाइन और सासू बगले बैठी रहे, हमार सरवा रहा, जाति का सलियो रही, कुल मिला बहाना बना दीन है, नाई आही। तब क्यों मुझसे बात बना रहे हो कि अपने मायके गई हैं, अपने नैहर में हैं? साहब, हमसे तो यह कहिन नाई ही, लेकिन जहाँ तक हमें लागत है वहीं ही, उनके लोग छिपावत हैं, बतावत नाई हैं कि हम एहर ओहर भटकी, हेरी, परेशान होई। यही मारा साहब आपका सहारा लिहन। और साहब, हमें दुख बहुत बड़ा है कि हमरे ससुरारी का मनई सारे हमार नाई सुनत, अपने बिटिया के सुना लें। उन्हें देखे के नाई चाही कि हमरे बिटिया के गलती है तो अपने बिटिया के गलती मानी। जौन हमार सरवे हैं, उन्हन लगे अगर फोन लगाई तो जुरते कह देला कि देखो, एक हाथे ताली नाई बाजत, तोहरो गलती है। अपने बहिनिया का तो गलतिया सार लोग माने के नाई तैयार हैं। साहब हो, कुछ लय दइ का कौनो हिसाबन समस्या सलटाए देतेउ, देवाई देतेउ वह पतोहिए से छुटकारा तो हमरे लोग जी जाइत। अरे तो मिल तो गया है छुटकारा, अब जियो, चली गई है घर से, आराम से बनाओ, खाओ, सो, अब क्या दिक्कत है? अरे नाही साहब, एकदम मह से। साहब, हम तो चाहित है अभी लासा लुसकुर ना लाग रहा है, एकदम से रिश्तवे टूट जाए। तो आखिर क्या देखकर शादी कर लिए थे? कुछ तो देखकर गेस लगाए होते कि कैसी है, कैसी नहीं। अरे साहब, अब बजरंग बली घत करेजवा चीर के तो उनका देख नाई पाइत कि कैसन ही कैसन नाई। ऊपरा से देखेन तो बहुत सोझ ओझ लागत रही, जान पड़े कि हाँ निबाह ली हैं। और साहब, साल 2 साल बाद आपन रंग रूप देखाइब शुरू किस तो जौन मेर निकरली कि सबसे बढ़ि के। हाँ, तो यही होता है, साल 2 साल सब अच्छी लगती हैं, बाद में रंग रूप दिखाना शुरू करती हैं। कितने बजे गई हैं, कब गई हैं, फोन वोन उनका है? जाए का तो 4 बजे गई हैं मैम, और फोन वोन कुल लइ गई आपन मैम। मैम साहब, हम का कही, हमार मेहरारू बहुत पूरे गाँव में नाई ऐसा ही। हम तो बियाहे के नाई तैयार रहन, ये हमरे जौन दादा हैं, ये कचवाए रहे कि कइ लो, कइ लो, दुइ रोटी ठिकाना होइ जाए। तो जब वो आपन मर्दे नाई हमें समझती तो का दुइ रोटी ठिकाना होइ जाई? समस्या तो बहुत बड़ी है तुम्हारी। वो जहाँ कहीं भी होंगी, ढूंढ कर आपके सामने करूंगा। तुम गोरुआहे बेवजह परेशान मत हो। पहले का जमाना था, लड़के वाले लड़कियों का शोषण करते थे। अब जमाना बदल चुका है, अब उल्टा हो रहा है। वो जहाँ कहीं भी होंगी, उनको ढूंढ कर लाएंगे घसीट कर यहाँ, और उनसे बाकायदा पूछताछ होगी। अगर हर औरत उन्हीं के ढर्रे पर चलने लगे तो संसार ही ना टिके। थोड़े कैसे कुछ टिन्न पुन्न होई, तैसे रिसियाए जाएनी। अरे यार, तुम कैसे इंसान हो? हर पति पत्नी में इतना होता है। लेकिन तो साहब, अतना होइ जाए तो ठीक है, जौन चली गई। अरे तो वही तो कह रहा हूँ कि चली गई तो खुद गलती की, अपना केस खुद वो आगे बढ़ाई हैं। जब यहाँ से वो कदम निकाल दी तो गलती उन्हीं की सब निकालेंगे। साहब हो, अब जहाँ गई तहाँ रहइ दियो, हमरे लोग सुख से आपन दुइ कौर बनाई खाई। अरे तो पुलिस को बुलाए क्यों? तब अपने समस्या सलटा लिए होते। हाँ, जब यहाँ बैठे बैठे अपने तुम जज बन गए। देखो गोरुआहे, जाने से पहले एक चीज समझा दे रहा हूँ, जहाँ कहीं जाते हो, आने जाने का टाइम फिक्स कर लो, टाइम से घर आ जाया करो। ये नहीं कि 11 बजे, 12 बजे रात में आओ। नाहीं साहब, ऐसन तो हम नाहीं करित कि 11 बजे, 12 बजे राती का आई। फालतू का इधर उधर, इधर उधर हरदम घूमते होगे, घर में आते ही नहीं होगे। दिन के दिन मेहरारू पूरा दिन है तुम्हारा सकलिया नहीं देखने को पाती होगी अंदर बैठे बैठे, तब किस पत्नी को गुस्सा नहीं लगेगी? जब कुछ करो धरो तो पत्नी समझती, हाँ चलो कुछ कर धर रहे हैं। अब तुम घर ही में फालतू में बैठे हो और दिन का दिन रात का रात घूम रहे हो, घर में घुस ही नहीं रहे हो, शकल तक नहीं देखने को पा रही है, तो पत्नी को गुस्सा नहीं लगेगी? अरे हो ल्यो साहब, है हमरे गाँव का तीन जनी खड़ी ही, पूछ ल्यो। हम कहूँ ऐसे घूमित फिरित है तो मिनट मिनट पर ऐसे थोड़े थोड़े देर पर घर में आवा करित है मेहरारू के शकल देखा है। तब इसमें तो तुम्हारी पत्नी की गलती है। सर, हमें तो लग रहा है गोरुआहे की गलती नहीं है। साहब, हम वह मेहरवा के बहल्ला नाई होई कि जौन दिन के दिन रात के रात नेताही करें घूमे आर वार। चार ठो दोसन मा लुक्खा लफाड़िन मा। ये हमरे गाँव का तीन जनी खड़ी ही, काकी लागे, पूछ ल्यो। अरे रहने दीजिए, रहने दीजिए, रोग आकर माख कर मत बोलिए, आपके साथ इंसाफ होगा। साहब, ई तो है, पूरे गाँव के कुल लड़कन से नीक लड़का है। साहब, जब देखो तो ये घर ही मिलिहैं। हाँ साहब, हमार बेटवा घर ही रहत है, वो हल्लई बहल्लई वाला काम नाई है साहब। अरे तो बुढ़िया माँ, तुम्हारी बहू को सुखरसिया दाब लिया था लगता है। आजकल के लड़के पत्नी को इतना टाइम नहीं दे पाते हैं, लेकिन उस हिसाब से तुम्हारा बेटा उनको टाइम भी देता था। साहब, जेका नीक मरद मिल जात है ना, ते ऐसन हैरान रहत ही। जब कौनो ठोकर खात ही, तब बाद में सोचत ही कि हमार तो अपने नीक रहे। साहब, कौनो मेर से हेर हार के हमार मेहरारू हमरे घर तक लाओ, मोहियो लागत है। सर, गोरुआहे के साथ इंसाफ करिए, ये सच्चे दिल का लड़का दिख रहा है। हाँ, बात सही है। सुनो, सुनो गोरुआहे, तुम्हारी पत्नी के पाप का घड़ा भर गया है। वो कहीं और नहीं, वो माँ बाप के पास ही गई है। खाली बस तुमको अपना नौटंकी दिखा रही है। हम लोग पुलिस हैं, सब समझते हैं। अब जमाना बदल चुका है, अब खाली महिलाओं का नहीं सुना जाता है, पुरुषों का भी सुना जाता है। पहले के जमाने में खाली महिलाओं की समस्या सुनी जाती थी, अब के जमाने में मर्दों की भी समस्याएं सुनी जाती हैं। अरे साहब लोग, पहले के जमाना रहा मर्द का मानो, मोहाओ, जानो। अब के जमाना में तो तनी घरी में धूर घर झारा चाहे नी। मैं चल रहा हूँ, कल तुम थाने आ जाना, तुम्हारे साथ तुम्हारे ससुराल चलूंगा। वहां का केस देखना हमारा काम नहीं है, वहां का केस वहां की पुलिस देखेगी, लेकिन इधर से चलूंगा तहकीकात करने के लिए। हाँ साहब, बहुत बहुत धन्यवाद आपका। बस कौनो मेर उन्हें समझाए दो, अच्छे से करें खाएं। और माताजी, कहीं आप तो नहीं अपनी बहू को परेशान करती थी, आपकी वजह से चली गई? अरे नाहीं साहब, अब सास होई, अब थोर थार तो बोलबे करब। अरे सर, वो सासू माँ है, उनका काम है, जहाँ गलत देखेंगी वहाँ बहू को टोकेंगी ही। देखिए सर, मैं नौकरी चाकरी करती हूँ, मैं पुलिस में हूँ, पैसा कमा रही हूँ, लेकिन जहाँ कहीं कोई गलती होती है, मेरी सासू माँ अभी भी मुझे डांटती हैं। वो तो है ही है, घर के गार्जियन तो डांटेंगे ही। ठीक है, कल तुम लोग थाने पे आओ। चलिए मैम। सुन लिहू तोहरे लोग, अब जाओ। अरे काकी, का सुने सुनावे क है, पूरा गौवा तो जानत है। पूरा गौवा तो जानत है, का उनके तीन जनी क सुनावत हो? दादा नाई, हम सुनाइत नाई थे केहू का। खाई वाई है काकी कुछ बना चुना कि वैसे कुरमुन्ना झुरिया झुरान है चूल्हे उल्हे? कुछो नाई बनाए ही, भूखे मरो। का करें तब, मने अब उनका दादा अवस्था है खाना पानी बनावे का? या काकी, चलो ना, चलो तरकारी सरकारी निकाल देला, हमरे तीनों जनी काट के पिसान सान सान के रोटी तरकारी बनाई दी। अरे दादा, बनाई देतू तीनों जनी तो बड़ा नीक रहत है, मतिया नाई होत है। अच्छा चलो तो का भा, बनाई दी था, खाई लो सब है। गाँव गढ़ी के मनई समस्या समझत है, हमार मेहरारू नाई समझत ही। समझिहैं रे बाबू, समझिहैं, अच्छे समझिहैं। मोड़े परी तब कुल जान जइहैं। चलो भाग भाग आपन नहाओ धो सब है, रोटी तरकारी बना दी तो तोरे घर मा खाई लियो। बिहान जायो थाने पहिया, हेर के पुलिस लइका ना यहाँ समझइहैं, रहबे वहिया रहिए, ना छोड़ छोड़वल करो। जहाँ मन है, जहाँ मन का है। बस बस, उहै करही क है। हाँ तो चलो उठो सब जने, मन मारी मारी ना बैठो।